क्या हुआ? कुछ पता चला? वो रहा। हाँ, का हुआ? कुछ पूछ रहे हैं हम। का हुआ बतावा? केथा बिना रोकवाए हा? हाँ, याद आई है। असल मेहरारू वहाँ बर्गर मंगा रहे, 5 बजे लौटे ले आया। गजोधर वर्मा का घर यही है? हाँ साहब, मने। का मैटर है, बताओ। साहब, एक दिन हमरे गाँव में अखिलेश हाँ, उन्हें के भाई बटंटू हमारे बिटिया लेके भाग गए। कहाँ है उसका घर? साहब, गाँव में है। अच्छा, चलो दिखाओ। चलो साहब, आओ। साहब, ये है घर। कहाँ है, उसको बुलाओ। अखिलेश, ए अखिलेश, कहाँ हो? हमें लग रहा है कोई है नहीं घर में। अब देखात तो नहीं है। सारे लोग भाग गए क्या? का बा काका? अखिलेश वर्मा तुम्हारा नाम है? हमारा नाम है, आपकी तारीफ। साहब नमस्ते, कौनो मैटर है तबे आप आए हैं साहब। ये साले, इतना बड़ा मैटर हो गया है, तुम बोल रहे हो कौनो मैटर है? का भा साहब? बे साले, तुम्हारा भाई इसकी बेटी को लेके भाग गया है। अरे साहब, कौनो पैसे के टेंशन ना ला, डेरावे वाली बात ना, दोनों साथे हैं, जानते हैं ना। अरे तुम्हें नहीं टेंशन है, टेंशन तो इनको है, इनकी बेटी को आपने भगवा दिया। का साहेब, हमरा भगाए सार माछी ना भागत, इनका बेटिया कहाँ भगवा देब हम? क्यों भाई गजोधर, ये तो बोल रहा है हम नहीं भगवाए। साहब, नहीं भगवाए यहाँ, इनका कही था पता करें अपने रिश्तेदारी में, कि जान कतौ वहीं जगह होए। ए काका, हम ना भगाए, ज्यादा ना बोला, ठीक है ना? साहेब, दोनों जने इलू इलू करत रहन, कब का निकल रहन, कुछ पता नहीं है। एक बात बताऊं, ये पान जो खाए हो ना, उधर मुँह करके बात करो। अरे का पिछवाड़ा के एक बार करब? हाँ। मुँह पे छिट्टा आ रहा है। तो आपन मुँह उधर कर ले। पागल है क्या? साहेब, पागल ना आया है, जान के नौटंकी करता है। अच्छा, ये बोला बताओ, साहेब। ये बताओ। हाँ साहब। अबे साले, काहे को पगलवाई रहा है बे? अरे साहब, ताकि बौखा ना जाए आपके ऊपर। फालतू बोल मत। ये बताओ, आपकी बेटी फोन चलाती थी? साहब, साइकिल चलावत रही, साइकिल। हम तुमसे बात कर रहे हैं। चलावे वाली बतिया ओका हम बता देते ही ना। हाँ, तो इनसे पूछ रहे हैं, तुम मत बोलो बीच में अभी, ठीक है? ठीक है, ना बोलब। बताओ। साहब, 15-20 दिन नया फोन लाइक भर आन दे। अच्छा, नया फोन ला के दिए थे? हाँ साहब, कहीं ऑनलाइन पढ़ाई करब। अभी हम ना जानत रहे कि इनके भाई के बात क्या है सेटिंग के। वैसे तुम्हारी गलती है इसमें, फोन नहीं देना चाहिए यार इस तरह। बात एक नंबर साहब आप करता है, गलती इनके बिटिया का है। हम कहा थे जब अपन बिटिया पढ़ावत रहा, कौनो जरूरी है एंड्रॉइड फोन दे? अब उनसे बड़ा चूतिया हमहू रहे, अपने भाई हम नई गाड़ी दे दे रहे साहब। अबे यार, हम गाड़ी घोड़ा की बात नहीं कर रहे हैं। ये बताओ, तुम्हारा भाई फोन चला रहा था? हाँ, एक ही ले रहे हैं। चलो ठीक है, उनका नंबर यहाँ पे दर्ज करो। साहब, इनका बताए दा, हमार बिटिया चाहे जहाँ से लेके आवे तो लेके आवे बस। हम कहत हई साहेब, इनके बिटिया को होमा गलती ना रही का? सारा गलती हमरे देवरवे के रही होमा। देखिए, गलती दोनों पक्ष से होती है। हम बता रहे हैं कि ऐसा है, तुम अपने बेटी का नंबर यहाँ पे दर्ज करो, हम उसको सर्विलांस पे लगवाएंगे, जहाँ होंगे वो दोनों पकड़े जाएंगे। साहेब, बात वैसे करता है काका, जैसे लागत है काका जी, कौनो दुकाने की सूजी मैदा खरीद लागे, हम दे देई। यार, तुम लोगों को मजाक लग रहा है। अभी तुम्हारे साथ ऐसा हुआ होता तो क्या होता? अरे भवा है साहेब, का हमार सबके इज्जतिया ना जात है? एनहु के तो भयवे गा है सथवा भाग के। कवन इज्जतिया जात है तो है? तब तो कहे चला हेरवावा तो ना है, ई घर में बैठे ए हैं। काका, आधो इज्जतिया हमरो चली गए है, ठीक है, तोहरे ना के बा। कहा कुछ ना के बा, चल के हमार बिटिया हेरवावा। हेरान तो है। अबे साले, वो ढूंढने की बात कर रहे हैं। हाँ, तो ऐसे में बोला है ना। चलो। ऐसे है काका, हम पैदल तो ना जा तोरे साथे हेरे, ठीक है ना? अबे यार, हम गाड़ी बुलवाए बाटे, चला। हाँ, गाड़ी बुलवाए, हम चला हेरब। आ छोड़ा तो पैदल जान, पैदल हम कतो ना जाब, हम थक जाब। यही कहते जाए तो माने नहीं ना। साहब, देखा, हम चले कहा कहीं ना। क्या बताएं यार, बुड्ढे लोग ऐसे भी जो है ना, छठिया जाते हैं बुढ़ापे में। चला ठीक है, हम तैयार करके सब आवत है, चला। हाँ, आवा, हम कपड़ा मुँह पहन ली, चलते हैं। ठीक है। ठीक है, जाओ कपड़ा पहनो। का हो गजोधर काका? अरे जल्दी आवा यार, तू तो ऐसे तैयार होत ह जैसे ससुरारी जात ह। आवत ही। आ बैठा। का हो, इनका कहाँ लिया के जाता है? काका, इनका वहीं नैहर छोड़े का है। तोहार दिमाग खराब है का? एका टमटम हम बोलवाए बाटे, हम अपन बिटिया हेरे बिना कि तोरे ससुरारी जाए बिना, इनके नैहरे जाए बिना? काका, काहे ना भड़कत, हमार बात समझा, का पता का आवत है, उन्हन वहीं हुआ, हमारे ससुररिया उनका हुआ तो। अरे यार, दिमाग हमारा ना खराब करा, ठीक है ना? अरे तो ए ना जइहैं। वैसे छोड़ दीन जाए, का दिक्कतिया है? ना, ये ना जइहैं, इनका उतारा। अजीब मनई है। बैठा यार काका। का हो, ई सब निपोरा का वाला ले आ? तोहका का लगल है काका, एक दिन में तू पाइ जाबे का? का मतलब? अरे यार काका, का एक दिन में तू पाइ जाबे? एका सब ले आए, जहाँ भूख पियास लागे, रांध दूनो जने ठोके पीटे होए, खाए होए। ई सब निपोरा हमका ना नीक लागत। एका उतारो पहले सामान। एनहू क उतारा साथ साथ। अरे लिए चला, कम से कम बेलिए तो यार काका, कुछ बात समझे नहीं, कहाँ रहे होए, भूखे मरे होए सब केहू। अरे हम तुरई ले हुआँ हेरे चलता है, हुआँ जाता है टिकान डाले, जानत हुआ। उतारा पहले, ना भाड़ा तुहन को पूरा देक पड़े। घंटा के भाड़ा काका, ठीक है ना, ज्यादा ना बोल्या। तू ज्यादा जिन बोला, बता देता ही अब। अब तू जिन बोला ज्यादा, हम बता देता ही। हाँ, कि तो उतारा इनका, बैठाए दे हुआँ, जानत हुआ। एक काम करा, हम उतर जात ही, झगड़ा हियाँ जिन करत जा ले। नहीं, हम कब भर देखत है, तू घसे घसे ज्यादा बोलता है। का कब भर देखत है, का कब भर देखत है? हाथ ना लगा। ए! हाँ, बता देते हो। ओए! क्या हो रहा है? साहेब, बतावा, सामान धर ले, मान ला कतौ भूख पियास लागे, रांध उतर के बनाए खा लीन जाए, कहत ना का, अरे का भाई, ऐसा निपोरा धर ले आया। मतलब तुम्हारे पास इतना टाइम है, हैं? खाना बनाने के लिए टाइम है? अरे हम कहत रहे लड़का लड़की भा कहाँ मिले न मिले, कहाँ रहा जाए? फालतू की बकवास नहीं, सामान उतारो और चलो जल्दी। उतारो। ठीक है, उतार लेते हैं, हमका का बा? बासमती चावल ले रे, मारियो के भूंज खिचड़ी बनावा जाए। उतार लेना बता, मुँह में बासमती कह देब हम। ओए, शांत रहो। चलो, बैठो फटाफट। ले जा, धर दे। उधर चलो। अरे साहब, ये कैसे बैठ लिया? ऐसे बेटी का आड़ा रखा था। चला भैया। का भा रोज पुलिस आवत है? सुना भौजी, ई हमार नया नंबर है, देखू केहू दिहू जिन। हाँ, चला ठीक है, हम अबहीं रखत है फोन, है। कहती श्यामा, हम तो जौन भाग यही, हमरे घरे रोज पुलिस जाती है। अच्छा। हम तो कहती अगर पकड़ा जाए होए ना, तो ये जिन कहू हमका ये भगा के लाए हैं। बताए दू, हम इनसे बहुत प्यार करी थी, इनका हम भगा के लाए हैं। ठीक बा। हाँ, नहीं तो अगर पकड़ा जाए होए, बतावा, हमार जिंदगी बर्बाद हुई जी, हम तो जेल चला जाब। ठीक है। अब एक चीज और, देखो, तोहरे बाबू तोहका रोए रोए ढेर समझइहैं कि बयान बदल दे, हमरी तरफ आई जा, लेकिन महारानी तोहरे हम कहा गोड़े गिरी। हाँ, ठीक है, हम ऐसन बताओ। आपन बयान बदलू जी, नहीं तो हम तो एकदम बेकार होइ जाबा। ठीक बा। चलो ठीक है। कहत ही, एक ही वीडियो बना दी, तनी हम न होए बोल देतू कि मतलब हम इनका भगा के लाए ही, हम तोहका ना लाए ही, हैं? ठीक है। प्ले करी? करा। प्ले है। तो हेलो गाइस, ए हमका भगा के लाई है ना, हम इनका ना भगा के लेके आए हैं। पागल, काहे उल्टा बोलती है? तो अच्छा हाँ, हम इनका भगा के लाई ही, हमका ना भगा के लेके आए बाटेन। हाँ, बताए दे, कौनो जबरदस्ती भगाए ना ने। हाँ, कौनो जबरदस्ती ना भगाए ना, अपने मन से भाग ही। हाँ, बस ठीक है। अब चला। एक बात सुन ले साहब। क्या है? अगर ना मिली हमार बिटिया, तो इन्हीं के लइ जाए, हाथ गोड़ तोड़े, नहीं बकुरिए। काहे हमका तोड़िए? तोका ना तोड़िए, का गजोधर काका? तोका सब पता बा। घंटा पता है। ए ड्राइवर, गाड़ी रोका। तोका सब पता बा, कहाँ बा हमार बिटिया, कहाँ बा तोहार भाई। तू जान के ना पता होता, और साथे साथे हेरवावता। जा, चलो, जा, जा। कहाँ चला जाब? कहाँ चला जाब? ना, ना, ना। ए, तो आप तो ये, हमार बिटिया ना मिल जाए, जबरदस्त, मूड ऐसन खराब है। ना रहा बिटिया, हम जेबिया में भरे रही ना। तो भाई, जहाँ को हो तोका सब पता है। अब बतावा साहब, इनके साथे साथे कहाँ पता रहे हमका? एक बात सुन लो, तुम दोनों के चक्कर में हम पागल बैठे हैं यार यहाँ। साहब, ये फोन के पता कर सकत ही, कुल रिश्तेदारी पूछ सकत ही, पूछत ना है ना, साथे सिर्फ पता कर ले साहब। सिर्फ पान खाए साहब, पता कर ले, बोला ना गजर गजर, कटवा है ना ये लौंडा। कहाँ पता क्या, कहाँ पता क्या? पहले बात सुनो हमारी। ये देखत है, 20 दाँव पान खा खा पगुरात है बस। ओए, आवाज स्लो, बता दे रहे हैं। साहब। पागलों की तरह हम टहल रहे हैं तुम लोगों के साथ में, हम लंठ हैं यहाँ पे। साहब, जेके बिटिया हैरान है, ओकरे दिल पे का बीतत है, ये बिना मूड हमारा अपसेट हो जाता है। दिल पे का घंटा बीतत है, बतावत है। चलो बैठो, ढूंढना है तो, नहीं तो चलो हमें छोड़ो। चलो, साहब, साहब, बैठा, मैं लगे बैठ, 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 भाड़ में जा यार, मारे हैं, परेशान कर दिए यहाँ यार। साहब, आओ, बैठा। अरे, तो वहाँ कहाँ जा रहे हो यार? अरे, हम बैठा ही साहब, चलो। चलो भाई। चलो। हाँ, अपने बुआ घर पता कर ले हो। शांति से बैठो, बता दे रहे हैं तुम्हें। तुम्हारी यहाँ कोई नजदीक में रिश्तेदारी है? हाँ साहब, जौनपुर, प्रयागराज, सुल्तानपुर है। ए भैया, रोक दे। ड्राइवर, रोका। नीचे उतरो। का बा साहब? उतरो, नीचे उतरो। अरे बताओ, हम सुनत ही। साले, ये नजदीकी रिश्तेदारी है? उतर, नीचे उतर। नहीं, ठीक है। दिमाग खराब है तुम्हारा। देखत हा साहब, हम तो परेशान होत रहे, ओलर के जात हा बढ़िया हवा लेत। चल बैठ, बैठ। इनके लगे ना बैठो। चल बैठो। चलो। यार भैया, और तेज चला हो। नहीं उड़ाई दे। ए भाई, रोक, रोक, रोक। ए भैया, यहाँ आवा। मैं नहीं पूछा, जाना था। अंकल चिन्हत है? ये दोनों घर से फरार हैं। भैया, एमा क्यों फोटोइये ना छपी है? साहब, इहुन सालन गायब होइ गए दोनों मिला। का बा? उल्टा देखाऊ जान था, देखाए? हाँ। ना, हम ना जानी तनका सबका। चल ठीक है, निकल। चला बैठा, आगे चली। साहेब, हमका लागत है नहीं मिली भगत क्या है, बिना फोटो देखा जौन ले, देख, दे बाटे, वो उल्टा देखावत है। अरे बैठो यार। कठिन का जो है, काका ज्यादा ना बोला। का ज्यादा ना बोली, कौन ज्यादा बोली? कौन मिली भगत क्या है? तो सीधा देखावा ना फोटो ये। दिमाग खराब है क्या? हैं? बैठो। ले, ले, तू ही दिखाया, ले। ले। ले, दूध तू ले रहा, दूध हम। का करब, हमार चूरन लपेटब हम। चल भैया, आगे चल। इन्हन दोनों के तो पोस्टर लग गा है, बतावे वाले के 10,000 रुपया इनाम। लागत है मैटर कुछ तगड़ा होइ गया है। कहो हे। हाँ? तोहार दू जने पोस्टर चिपकावा है यार। अरे यार, हम दू जने प्रधानी उतना लड़ते पोस्टर चिपकावा रहे। प्रधानी के ना, अच्छा ही बताओ, तू सब घरे से भाग के आया है ना? हाँ भैया, आए तो ही। अरे यार, एकर मतलब तू सब झूठ बोल के हमरे घर में रहत है यार। यार भैया, रिश्तेदारी जाइत फंस जाइत, हम कहे दोस्त हियाँ चला चलब। और पोस्टर में का लिखा है पता है? ढूंढ के बतावे वाले के 10,000 रुपया इनाम। भैया बताया जिन, तोरे आगे का हाथ जोड़त है भैया। अल्लाह ठीक है, बताउब ना हम। चला ठीक है। का कुछ सोचत है भैया? नहीं, नहीं, कुछ सोचत ना रहे। ए ड्राइवर भैया, यहीं कहीं गाड़ी रोका हो तो। बस। क्या हुआ? साहब, पेट ऐंठत है बहुत। तभी तो मैं सोच रहा हूँ, बदबू कहाँ से आ रही है? ए, जौन काके बैठे हैं, नहाते ना। हम 4 बजे नहाए, तू आपन देखा, ठीक है? हाँ यार, बोलता है, रुका, आवत है। हमहू चलब। का हुआँ कटहर फोड़े ही का? इनमें नजर झरे जावे हमका। नजर झरे ना, तोरे नियत ते हमका खोट है। कवन खोट है? तू हुआँ जाए ज्ञान तो फोन करके बताइ द्या कि हम सब हेरत है, लुकाइ जे ही यारी आए है हेरे। तोरे ऊपर भरोसा ना है हमका। अब गजोधर काका ज्यादा बोलता है, हम बता देते हैं। का ज्यादा बोलता है? का करे जाता है? का करे जाता है? समझा ले ना भाई हम। चल बैठ, बैठ, बैठ। अरे, कहीं, जाई ना। कहीं ना, बैठ, अरे, कहीं नहीं जाना, बैठ। जाई ना साहब का। चल, चलो। हमका का भाई? और ये पानी कोई पीछे पर धोया तुम्हें, चल। नहाना मारा था। चलो यार। चला भैया। का भा हो? अरे का भा, तुहिन से पूछत ही। शांत रहो, हमें लग रहा है कहीं पे दिमाग लगा रहा है। क्या हुआ, कुछ पता चला? वो रहा। हाँ, का हुआ? कुछ पूछ रहे हैं हम। का हुआ बतावा? केथा बिना रोकवाए हा? हाँ, याद आई है। असल मेहरारू वहाँ बर्गर मंगा रहे, 5 बजे लौटे ले आया। हम तुम्हारे साथ सारा दिन टहलते टहलते भूख के मारा मर रहे हैं और तुम्हें जो है बर्गर की पड़ी है। असल में साहब, हम भुलाए गए रहे, उधर यार कट रहे उतर गए हम। फालतू की बकवास मत करो, जहाँ चल रहे हो वहाँ पे चलो। ए गजर काका, तनी हरिया हो। का बा? जौन तू हमसे इतना दुश्मनियाँ लेता है, उखाड़ कौन न बबुआ? हम ही कहा जाई, जौन दुश्मनी है, का दोस्ती में बदल लेंगे, का मतलब है? कुछ ना होए, कुछ ना होए। देख ला साहब, सब जानता हाँ, कहाँ बा इनका भाई, बतावत ना है बस। साहब, जान ना ना, पहले उनका ठंडवावा, मतलब उनका करे ठंडा में पहले। ऐसे बात ही कर रहे हो, हैं? साहब, पहले आप मारे थे, खुदे बकी हैं। अभी साले तुम्हारा भाई उसकी लड़की लेके भागा हुआ है और तुम्हें दोस्ती की पड़ी है। बताओ कहाँ पे है? अरे साहब, पता ना, हम कहत है, जौन ये दुश्मनी है, दोस्ती में बदल ले, और अच्छा बात कहा, ठोका टालू। ओए, हाथ छोड़ो, काला छोड़ो पहले, छोड़ो। साहब, इनका सब पता बा, इनका पहले मारा, बकुई है नहीं। अरे छोड़ो यार। एक का हंसे का, काका, इज्जत करते हैं, नहीं करना है। नहीं तो करते क्या है? अरे हम कहा थे कि गरमा था, हम लोग भागा है। शुक्र करा भाई, तू सब हियाँ मिल गया हमका। तोहका बहुत देर से हेरत है यार हम। वो का है ना बे? तब हम जे कई दू जने फोटो ये देखावत रहा है। हाँ, हाँ, हाँ। हम इनका दू जने के जानी थी कहाँ बाटेन। कहाँ भैया, बता दे, तोरे गोड़े गिरते ही। गोड़े न गिरा ऊ। गोड़े हमरे गिरा, अपना पाँव पूजबे का मतलब है, सही है ना साहब? दिमाग खराब है तुम्हारा? हाँ, आगे बोला। बताओ, आगे बोलो। ओ, साहब, इनाम कुछ रखा रहा, 10,000 रुपये ना? हाँ, हाँ, हाँ। सब मिलेगा, सब मिलेगा, पहले बताओ फटाफट। हाँ, चला हमरे साथे। चलो, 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 चल बैठ। अरे तो बैठा थे, कौन हम मुझे नहीं भाई भागत आई हम। साहब, आप एपा बैठ गए। चलो। चलो बैठे। आराम, आराम चला। भैया, जल्दी चला थोड़ा। दीदी हो। का बा भैया? जौन तोहरे सहेली आए यहाँ, कहाँ बाटी? अंदरवा बाटिन, का भा? बोलाओ, तनिक तो काम बा। श्यामा, ए बटन, तू हियाँ आवा। का हो गजोधर काका? ये कोनो रिश्तेदारी है का तो है? हमारे ना है ना तो है, है। अरे यार, हम खुद इनका ना चिन्हत, का कहीं हम आया, बता, बता। हम आउत ना चिन्हत ही। पहली बात, शांत रहो दोनों लोग, ठीक है? तो का तो बात है ऐसे ना? वैसे पूछते बाटे। हाँ, तो ऐसे पूछी, कैसे पूछी? हटा दे। 1 मिनट। साहब, रुका। भगा के लाता है। अरे साहब, हम भगा के ना लाए, हमका भगा के लाए हैं। क्यों? हम ना भगाए, हमका भगा के। अरे साहब, हम आपकी वीडियो दिखाई देत ही। हाँ, दिखा, दिखा, वीडियो दिखा। कहाँ है वीडियो? साहब, हमका ला डिलीट कर दिए। झूठ बोलता है। अरे तो रुका, मारत का है यहाँ यार सब केहू? अरे तो उनहू मारा का, उनका गलती ना ना का? एक बात बताऊं, उसको फर्जी लेके आए हैं ना ये जबरदस्ती, बोलते रही हमको ये भगा के लाए हैं। वो बाप के देखत यह तो बयान बदलत यह साहेब आपन। एक मिनट साहेब, श्यामा तू बताओ सही सही सब। हम सही सही कहत ही, ये हमका भगा के लेके आई। देखे, हमरे साहेब, ए गजोधर काका, मोहे वहीं जान ला, समूह चींटा डाऊ, वहीं चुप रहा। क्या बोल रहा है? अरे समूह चींटा। मारेंगे, मुंह लाल हो जाएगा, बता दे रहे हैं तुम्हें। साले, इतनी दूर से ढूंढते ढूंढते यहाँ पे आके बैठे हो तुम लोग। क्या नाम? बटंटू। बटंटू। श्यामा। हियाँ वाइफ ऑफ श्यामा रहे। काय को वाइफ रहेगा? शादी हो गई है? अच्छा, हाँ, लेकिन तुम्हारा क्या नाम है? अखिलेश। कोर्ट मैरिज है का साहब? हाँ, हाँ, चलो वहीं थाने में कोर्ट मैरिज और सब करवा देंगे, तुम्हारी शादी, सुहाग रात सब हो जाएगी। चलो, तुम भी चलो। कहाँ? साहेब। का है? इनामो 10,000। अरे इनाम दो यार इनको। साहब, हमरे लगे ना पैसा, वो दे। तो का यहाँ खाली जेब लेके आया है देखावे बिना? तोहार भाई भाग रहन, तू दे, समझे? तोहार बिटिया भाग रहा, तू ना दे सकत। ओए, शांत रहो। पोस्टर कौन छपवाया था? ये छपवाए रहन। हाँ, तो पैसा निकालो। साहब कहे रहन। ए, पैसा निकाल बे, पैसा निकाल। साहब, इनका कहत ही हम ला बियाह कइ दे, माँ बात मानिए ये। अरे, ऐसे कैसे बियाह कर देंगे बे? अरे, तो जब हम कहे रहे पोस्टर छपवावे के, तो हमार बात मान लेन, हम तो कहते ला बियाह कइ दे, मान। मस्करी, पैसा निकालेगा कि नहीं? निकाल। साहब, वो कल है डाई यूरिया बिना। चल दे, पैसा दे। कितना है ये? 9,900 रुपया। 100 रुपये कहाँ गया? अरे, तो 100 रुपया का खर्चो ना होए का? ओए, एक काम कर, 100 रुपये निकाल के दे। पैसा दो। ला साहब। साहब, ये नहीं बताए रहन का? हाँ, यही बताया था। अरे तो साहेब, पाँच इनसे देवा दे, पाँच हमसे देवा दे, 100 रुपया का दहेजा लिखावे बिना देत हैं का है? तू बस बकवास नहीं, ठीक है? पहले पैसा दो उसको। का बिटिया, तोहका जौन जौन कहू सब चीज पूरा कीन, तोहार हर शौक पूरा कीन, लेकिन ई ना जानत रहे तुम्हार नाक कटाए देबू। ये एक शौक बाकी रही ही। पहले तुम लोग चलो थाने, बताते हैं, चलो। चला घरे। चल। आज बाद तोहार पूरा पढ़ाई लिखाई सब बंद कर देब हम।